कौने मेर चली? का जिज्जी, ऐसन चलत ही जैसा लागत है गोड़वा में जाँता बन्हाए बा। अब तक हम अगवा रहे होती तो का जानी कहाँ पहुँच गए होती। अरे हिया जिज्जी, तनी जल्दी जल्दी चलाओ दादा, आपा बुढ़ंची आ जाई तब जनता ही का होई। जो भलाई चाहा तो जल्दी जल्दी भागा। एक काम करो, तहन पाँच दोनों जनी जाओ भागा, हम आई बाबा धीरे धीरे। एतना डर परा बा बुढ़िया भतार काटी के, दिन भर हम्मन के मरा जाए करा जाए, डराया जाए बुढ़िया से। डरात होबी तहन पाँच, हम नाई डराती। जाओ भागो। हटो हटो जिज्जी, हराओ, पीछे आओ तू, हमन के जाए दो। अरे भाई, तोहर बतिया अलग है, तू नाई डराबी भाई। अब जे भाई चार जनी के अकेला मारे लायक बा, तो काहे डराई एक जनी से? कहो ललका जिज्जी, हम झूठ कही थे? हाँ रे दखिनाही, यही नाते नाई ना बड़की जिज्जी डराती न केहू से। तो बुढ़ंछो कौने धाने के हो रहा हुए। अरे निमिया के तरवा बैठ के गोझिया खावा जाई हम्मन के, हाँ हम्मन के। थोरा नैहरे जाई, थोरा बहिनौरे, थोरा डिब्बा में भर के बसका में जाई। हाँ, बसका में जाई, बसका में जाई। थोरा सैया के लगे भेजवा देवा जाई, भेजवा देवा जाई। सैया रहन परदेसवा हो, आए न पौता होलिया के, होलिया के। खाए न पौता गुजिया गुलगुला, गुजिया गुलगुला। ऐसन ससुइया रहे न केहू के, ऐसन ससुइया रहे न केहू के। एतनी बा कंजूस, कंजूस। जा ये भगवान, करे हे भतरा काटिन, हे दलिद्दरिनिया मंगतिनिये। कहाँ रे हे, कहाँ लेके जात है लुकवावे, कुल के के देवे जात है? अहि रे बाप, दुनियन के घरे अभिन बनत है, एहन के बनाई बनाई हुआ देखो, का जानी कौने डेहरी कोटिला में कुल चोरवावे जाथिन, के के देवे जाथिन, कौने भतारे के, भतार काटिन नहीं त दलिद्दरवा बिटिया मंगतवा के। आओ चलो मिलवा जाई। तू है, तू ही कुल खाबियो, तू ही कुल धरबियो, कुल अपने बिटियन के देबियो। का सोचा थी हमन के ना खावा जा, ना धरा जा, ना केहू देवा जा का? अरे दादा, ई हो यार कुल बनावा तीन, यार कुल ले जा, ले जा चोरवावा तीन, हे भगवान। यस यस मनई परा है दुनिया में धरती पर, बताओ मने। इन्हन का देखाओ, बनावल करत हिन, चोरवावल करत। आ कहत हिन कि ढेर नाई बनावा जाए, हाथ गोड़ पिरात है, हई होत है, हई बीमारी पकड़ावा है, जवा माई पकड़ावा। ओ देखाओ इन्हन का चालाकी। काहे नाई चोरवावल जाई, काहे नाई धरल जाई? हाँ? कुल दे देवल जा तू, हैं? बिटियन के देवे के लिए। बिटियन के दहले में फर्स्ट हिउ तू। काहे हो मोटका, काहे भतार काटो, हमार बिटिया नाई बनाई है, खाई है, का हो दलिदरिनियो? का दे देलियो रोज तू हमरे बिटियवन के? तो तू ही का हमन के दे दिहे बाटियो? एक ठू लुगा नाई दिहू अपने नेत से। तू तो कब्बो नाई समझियो, जैसे बिटियवे होथिन वैसे पतोहियो होथिन। बिटियवे आवेलिन तो साड़ी, उन्हन पाँच के लइकन के लिए कपड़ा, मर्दमन के लिए कपड़ा, हमन के लिए तो कब्बो एक ठू साड़ी नाई दिहू। 100 रुपया हवा दे दिहे होतियो अपने नेत से, तब्बो हमन के जनती कि हाँ, हमन के बुढ़िया दिहे बाई, अच्छा चलाओ। का भा 100 रुपया खो, 50 रुपया खो, कुछु हो, अपने नेतिया से दई त दिहिस। जा ये भतरा काटा, पूरा धन जायदाद लेके बैठे हू, तहना पाँच त कि केहू दूसरो ले आई, हमार बिटिया ले आई, हाँ? अरे हमार बिटिया कब्बो आवेलिन साल पर, 2 साल पर एक ठू साड़ी लुगा दिया जात है, और का दे देती हू, घर दे देती हू। तोहनो पाँच के तो नाई नेत हुआ, कबो एक आध बोरा लाओ गेहुआ चौरा दे देई। अरे तोहर नतिया होत है ना, तू देत हिउ ना, तू दो लो अपने बिटियन का, हमन का नाव ना लो। जब तू हमन के नाई दिहू कुछ, तो हमन के काहे दिया जाए तोहरे बिटिया का? हाँ बोलो। ए सासू अम्मा, ढेर ना बोला, बैठ के चुल्हिया रखाओ, अब हमन के आवा जात ही। देखो कोनो कुकुर बिलार ना हल जाए। ए भतार काटी रे हो, देखा घुघटारी कैसन बोला थी। हम बैठ के चूल्ह रखाई हो, एनहन पाँच का देखा ई तमाश। अरे बपई हो ददाई,